हमहू बुढ़ाई दइया बहुत खुशनसीब हई कि हमार दू दू ठो पतोह हैं, एक इहे पड़ोसे में हईन, देखी था, दिनौ रात किचाहिन कच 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 कच। लेकिन हमार पतोह, हमार दुई के दुई पतोह हैं, दुनौ बढ़िया, एकदम लक्ष्मी। एम्मा, हला पानी। अरे पतोहिया, सपना देखत रहे का, अम्मा खोखी आवता? नाही अम्मा, उ कहे कि सोवत रहो, उठी होबू तो पियास लाग होए, पानी उनी पीला। कहाँ गई दुलहिनिया? बाटिन तौ घर में, तो तबियत उबियत भले बा? बाई नगद, सोचत ही तोका एक काने में क बनवाई देई, जब देखी तब छुच्छे रहत है। नाही अम्मा, का करब काने क अम्मा, अपने घरे दुआरे तही के हमई देखई आवत है, कौन रिश्तेदारी जात है। इहे तो बात बा हमरे पतोहुन में, कभौ तू सबे कौनो चीज डिमांड नाई करतू कि अम्मा ई चाहे ऊ चाहे। इहे एक पड़ोसी में देखत हऊ। अरे मम्मी। फलाने के पतोहिए जानो, यार आवा, कहा ना दिवाली कान होत है। हाँ। उ ना खटिया पे, चला कौनो बात नाई, बैठी। अच्छा, गलती हो गई। नहीं, कौनो बात नाई। वही उनकर से पतोह ना मीना बदे मार कई लेत है। अरे जाए दे अम्मा, हमें सबके घरे देख के तरह नाई चले का, हमका सबके कुछ अपना अलग से रहे का है। लेकिन देखा, हम खुदई देखत है इतना दिन से हमार पतोह छूछ बा, बिहान के केहू आई जाए, हमार नंदई आई जाए, इतनी खड़ूस बा, देखे त कहे पतोह ही तोहरे कान छूछ बा। कौनो बात नाई ना। हमार चैनिये ले तू, कहन तू नाई ले पतोह। नाही अम्मा, चैन वैन का करब हम, देखो मंगलसूत्र या पहिने ही खुदे, चैन का करब या। हाँ, पहिने रहा करा ना। हाँ। कहाँ गई दुलहिनिया, बोलाओ तनी। ओनहु का वो भीतरे भीतर रहत है। अम्मा, एक बात कही, बुरा न माना तो। का? उनकर रोसैया जो है, कहिया बैठाउबे, एक आध दिन बैठाए दे, कुछ देखाए सिखाई दे, बताए दे। बिटिया हवे, उहो लड़किया ये है। तोहउ देखे आए रहो, 2 महीने बाद तोहे किचन में घुसाए रहे। रह ले दे, एक महीना जान ले, अब ओका त इहो न पता होए कि अपने ये केतना रोटी पोआए, केतना आलू चिराए, ओका कुल सिखावा न। उहे बात ठीक है, बोलाई का उनका छोटका? तू का बोलबू, रही जे हम बोलावत ही ना। बोलावा। नहीं कहीं कि ये हमेशा, हे पतोहिया, हे दुलहिन, दुलहिन हो। का अम्मा? अरे चूड़ी, चूड़िया तो बा नगद, लेकिन साइजिया थोड़ा बड़ा होइ गवा। का भा पतोहिया, तोर है क्या ई? हाँ मम्मी, हमरा ही आटे नहीं ना, हथवा छूछ रहन ह, त हम कहे हमरे चूड़िया ले ले, पहिन ले। देखू, कितनी खुशनसीब हऊ, इतनी नगद जेठान पाए हऊ। आजकल के जुग जमाना में इतनी नगद जेठान ना पाउबू। हाँ अम्मा, सही कहत हो। ठीक हो मम्मी, जाए। का भा, तोरे तबीयत खराब बा का? मुहा ऐसे लागत बा तो ये बुरा जिन माने जैसे तोरे लेटरिन लाग बा। नाही अम्मा, रच के तबीयत खराब है, पेट। जा तू आराम करा, जानू, हम बनाई ना आवत हई। नाही, रह चल तई हम खाना बनाई। अरे पागल हो, इतना भारी शरीर लेके तू खाना का करे बनउबू? हम जाते बनाई ना, का बने बताए दे बस। एक काम करा, जब आज तू बनवई जा, हे पतो, ये नीचे रख। जब तू आज बनवई जात ही हऊ ना, त इहू के सिखावा। हाँ जा, दीदी। जब तू कहत है लड़कियां हैं तो का सिखाई ए दीदी, चला हम आलू चीर दी, तू बनाई ले। देखा कितनी नगद बा छोटकी। खाली आलू ही ना बने छोटका, आलू चीर के फुर्सत पाई आटा जावे। सान देब, रोटी बेल दे। छोटकी केतना नरम नरम हाथ, इतनी नगद बा। देखा आगे से कहत आटे कि हम आलू चीर देबै और तू बनैलू सब्जी। अरे मार छोटका। बड़ी छोटका नगद भई हईन। एक दिन हमहू उतरी रहे, बहुत नगद भई रहे, हमरे आगे पीछे नाचत रहिन। देख लू, एक दिन तोहरे सामने छोटका के नाच न नचवाई रहे ना, तो हमहू अपने बाप के बिटिया नाई पैदा। का भा, कुछ कहत हू? हाँ, कहत ही कि जो नाई सोचत ही तोहे बिना नरमे खिचड़ी डाल देई का? खिचड़ी? हाँ। देखा पतोहू, तू जानथू तोहार सास रची चटकोर हईन, भले शरीर कहाँ अबे ढेर मोट हई। नाही, अबे कहाँ, अबे तो एक्के कुंटल के हऊ। सब्जी रोटी बनाई दे ना, ना पूड़ी बनाई दे। हाँ, देखा पतोहिए जानत है। तोसे राय नाई लिहिन, जब लेही तब बताऊ ना छोटका, अबे ना आए। कंगनवा बड़ा नीक लागत, रख ली इनकरे का? ऐसन सास लागई, आग लागई जाई, ऐसन देवरान, ऐसन सास की। इनका देवरान जितना नीक बनत है ना सास के सामने, एक दिन ऐसन दिन आए ना कि इन्हीं के सामने इनका ना जलील कहीं ना आऊ, ना करवाई दे तो हम अपने ए बाप के छोटका, उ वाली सड़िया ना पहनू जौन डब्बवा में लिया रहे, डब्बहिया साड़ी। कैसे तू इतनी सस्ती सस्ती साड़ी पहिने तू? हे, हे दुलहिन, जा एक अच्छी साड़ी दे पहिने, चौचक 4000 वाली। ठीक बा, हमई हाथी झोला में साड़ी पहिनावे, इन्हें चौचक साड़ी पहिनाई। जा। चला। लियाई जा। चला छोटका। हाँ जा। हमार छोटकी बहुत नगद बा, लाखों में एक बा। हे पतोहिया, का? बुरा जिन मानू त एक बात कही। कहा। मोर पतोहू। कहा त। देखा, भले तोहरे मुँह में 100 दाना बा, लेकिन ओकर मुँह अबहीं टोए ना जैसे रसगुल्ला। हाँ, सही कहा, ओकर मुँह जैसे रसगुल्ला। तबे तो रसगुल्ला खाए खाए ना सुगर हो आइल है बाटू। हाथी होत चली जाती है, हम बुरा जिन मानू, अपन महतारी हो तब कहत ही। हाँ, हम कभो बुरा नाई मनती पतोहिया। हाँ, ई बारे कौनो बात तोसे कही देई थी। हाँ, हम तोहई सब एक बिटिया मानी था, त तोहऊ सबे त मइये मनबू ना। हमरो बिटिया हमई हाथी घोड़ा कही दे। घबरा जिन, एक दिन तोहार इतना सेवा करब, इतना सेवा करब ना कि तू अघाए जाबू। मतलब? मतलब कि तुहू सोचबू कि ऐसे पतोह में हर जन्म में मिले। हाँ, ऐसन सेवा करब। तोहे एक झाली बनवाई देई। रहा ई, का करे में झाली झाला। अच्छा, कुल छोड़, हम सब बकात है, उ बेचारी साया खोल के खड़ी होए, ओका जा 4000 वाली डबहिया साड़ी दे। ठीक बा। हाँ, नहीं, साड़ी फाड़ी भाड़ में जाए, पहले कुछ खाना। हाँ, बनवत जा। ठीक बा। जा। मैगी बनाई दी का अम्मा? मैगी? हाँ। मैगी का होत है बिटिया? नूडल्स सुने हो? नूडल्स नाही सुने त नाही है। केचुआ सुने हो? केचुआ, हाँ, हाँ। हाँ, उहे केचुआ। बनाई दी? केचुआ बनौबू? हाँ। के केचुआ खाए? तू खाबू अम्मा, केचुआ खाबू बुढ़ाई दाई ना, तो तोरे चेहरो में और एनर्जी आए। नाही, राम, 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 का कही दुहू पतोहू, जाई, ओका मिल मिलाए कुहू के सिखावा, और तोहू काम करा करा ना, जा। हाँ, जाती मम्मी। जा तनी छोटकी के भेज, देखे काम बा। ठीक बा, भेज। हाँ, जा। देत हई। आग लागे चल। ई त पुरान होइ गई बा, लेकिन हमार छोटकी, छोटकी के त केहू बात ही जिन करा। इतनी नगद पतोह गाँव भरे में केहू खोए, हमरी की नहीं है। हाँ, हमार पतोह लाखों में एक बा। का हे छोटका? हाँ दीदी। के कहे तोहे कपड़ा उतारे के? उतार लेत का भा? नाही, तोहे मना करे ही ना, अबे तू नहीं ना बेली हो, अबे इतना ज्यादा आगे कूदे के जरूरत ना है ना, हम ही ना, हम सारा काम संभार लेबई। अबे तू बहुत पुरान ना होइ गई है, कई दिन आए भा तू, एको हफ्ता त ना आए भा सीधे। आधा तू कइलू, आधा हम कइले। नाही, तू घरन के काम जौन होई करा, जौन करत बने करा, ना बने छोड़ दा, इहाँ काम सब हम संभार लेबई। ऐसा करा, तू जा घरे में, ठीक बा? ई कपड़ा दा हमई, जितना उतारे है, और हम उतार के आवत है, तू चला घरे में, घरे में जा। बूढ़ा ना, इतना पतोहू के छोटकी के सर पे चढ़ाई लिहे बाटी ना, एनहू अबे बहुत सासू अम्मा, सासू अम्मा करत यहाँ है ना, दोम बजावत यहाँ है। जौने दिन इन्हें 4 महीना होए ना, उही दिन इनकर बूढ़ा के सारा पोल पट्टी पता चल जाए, तबे अम्मा कहब छोड़ देही। और छोटका कैसे नजर में गिरावे का है अम्मा के, ई तो कुल सोचे के पड़ी जरूर, लेकिन हम करी तो का करी? यही सही मौका बा। अब देखा बूढ़ा आगे आगे होत है काऊ। कब्बई के बोलाए पतोहिया के, अबई तक आई नाई। भेज। का भा पतोहिया? कुछ ना मम्मी, जात रहे कपड़ा ही हटावे ना, कहे चौपत के धई देई घरे में। धाई धाई, हम छोटकी के बोलावत हई, छोटकी कहाँ गई, छोटकी कहाँ गई, त छोटकी के नाई भेजत है। बूढ़ा ना खाली छोटकिन के देख देख के मरी जाती है। मम्मी हो, वो छोटका ना घरे में लेट के मोबाइल चलावत यहाँ है, तो हम कहे कि हमहिन जाई कपड़ो हटाए के कदू नहीं धई देई ना। हाँ, दिनौ रात बेचारी थकी जात है ना, जाए दो का मोबाइल चलाई ले दे, थोड़ा थोड़ा चहल पहल होइ जाए। हाँ, सही बात, दिन रात उ हर जोतत है ना मम्मी, हे बरे। कहाँ पोतत है? हम कहे हाँ, दिन रात एहर ओहर टहरत ओहरत होइ जात है। थक जात है, छते ऊपर नीचे 10 10 लड़के आई हऊ। अच्छा, कपड़ा दा, हम चौपत देई ना। नाही मम्मी, रहा दे, हम चौपत ले। दा बिटिया। अरे जानत हई तू हमें बहुत प्यार करत हू, बहुत मानत हू, लेकिन दा चौपत देई। ई केकर कच्छा है पतोहिया? ई तोरे बेटवा का है, और केकर होइ सकत है मम्मी? हम कही बुढ़ऊ खई, कब से पहिने लागे नो। बुढ़ऊ कच्छा अच्छा सब देखत हू का? देखी थक रोज हमहिन निकारी थे। इतने काम ही बचा है तोरे पास। कहाँ गई हमरे छोटकी पतोहिया के नाई भेजत है? जात ही भेजत ही, ठीक बा? हाँ। हाँ। छोटकी पतोह के पीछे मरी जाती हैं बूढ़ा। कन्नी कहाँ रह गई ओका, जब हम देखी त नाई ने हमें रहा नाई जात। बस इहे कुल गुना त तोहार हमें मने भावत है। हम कहे है तोहे गोड़ दबावा, अउते मान तू गोड़ लइके पकड़ गयो। तो का भा अम्मा? का भा अम्मा? इतना कोमल कोमल हाथ तोहार सुकुवार सुकुवार खराब होइ जाए। गोड़ जिन दबावा, रात की दबाऊ। कहत है ना, इहे कपड़ा चौपत एक दई दिहिन है, हम कहे चौपत ले उतार के लिए आए बेचारी, तोहूँ हाथ बटाई लेवा करा। नहीं अम्मा, हम उतार के लियात रहे, वो लइ लीन है रस्तों में। नाही, तू अंदर मोबाइल चलावत रहू, ऊ लियाई है। नहीं अम्मा, हम लियावत रहे, वो रस्तों में आके लइ लीन हमसे। तू मोबाइल चलावत रहू ना अंदर? नहीं, कपड़ा उतारे गए रहे। अच्छा छोड़ा, जाए दे, जब नहीं भे। अच्छा किहू उतार लिहू, लेकिन अगर तू उतारू है, तू काहे कहत हम उतारे? उ मोबाइल ऐसे काहे कह देहेस? पतोहिया हमार त ऐसन नाय ने। फिलहाल कुल छोड़ा, हम चौपत के देत ही बिटिया, जाए का कुल धई दे ना। ठीक बा। हाँ, और हाल चाल तोहरे माई ओई ठीक बा? ठीक बा। समधिन के फोनो नाय रहा? हाँ, अम्मा आए रहा। का कहाई? कहाई चाउर भेज दई और एक बोरा आलू भेज दई। ई कुल का करबा? इतना नगद के बिटिया दई दिहिन, चाउर गेहूं का होए? कहू नाय हमरे अम्मा कौनो चीज के कमी नाय ने। कहे अकातन भेज दई। अच्छा बिटिया, सही सही बोलू, हमरे इहाँ तोहे कौनो तकलीफ त नाय ने? नाही। सही बताऊ। नाही, कौनो तकलीफ ना। अच्छा, चला तब बढ़िया ही बा, कौनो दिक्कत होए बताऊ। हाँ, लइका लइके जा, अपने दीदी के दे धई दे ना। ठीक बा। हाँ, तनी नगद के पतोह पाए है कि का कही भगवान, का उ ऐसन करम हम त कुछ नाई करे ऐसन कि इतनी नगद पतोह दू दू ठे हमें मिल गईन। माने के पड़े, चला दिहा वो भाग से त ले चाहे ना, एकदम स्वर्ग से सुंदर मिल गई हैं पतोह हमें। बूढ़ा ना बहुत छोटका, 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 हमेशा छोटका करत रहथिन। उन्हें का लागत कि हमें बुरा नाहीं लागत, हमेशा छोटका के नाम रटत हिन। हमहू दम लइ ले है कि जब तक हम बूढ़ा के छोटका के नजर से गिराए न देब ना, हम अपने बाप के बिटिया ना आए। बूढ़ा आज चाय तोहे बिन बनाए ना, चाय पी लेबू तब तोहे समझ में आए। तोसे त हम बदला लइ के रहब। आगे आगे देखा होत है का। उपरी उपरी फटाफट धई लेई, ओकरे बाद चली ना गोभी के कुल पेड़ लगाए हई, सोचत हई उहो निराई देई। आखिर पतोहियन अंदर करत हईन त हम बैठे बैठे बहरवई कई लेई। बैठे नाई रहा जात, इतना बैठबो उचित नाई है। बैठे बैठे कुल देह में गांठ जाम जाता। दुई घोट चाय कहे रहे पतोहिया के बनवाई के, देखा कब लइके आवत है। तब से चली खुरपी ले गोभिये निराई लेई। चली रची देखी गोभिया ओभिया खुरपिया आई देई न, तब रची नगद होइ जाए, पानी ओनी पाए, बाढ़े खाए के होइ जाए। पतोहिया हमार कन्नी के यहाँ रहि गई, चाय पानी यार नाय लियाई। अम्मा, चाय। अरे नामई भर लेत रहे तब से तू आई गयू पतोहू। ऐसे कालई रची खांसी आए, पानी लेके पहुँच गयू। तोहरे सब की नाय पतोहू रहे न, त का बात रहे। तोहार टाइम जानी थी ना हम, पिया तब पता चले। ई का बनाए है पतोहिया? ई का बनाई? हम नाय बनाए है, ई तोहार छोटकी पतोह बनाई। उन्हें हम मना करत रहे कि चाय तू जिन बनावा, ठीक है, तोरे हाथ के मम्मी के चाय ना पसंद आए, हमरे हाथ के पियत हिन, लेकिन ना छोटका सुनबे नाय करतिन, तो हम का करी बतावा तू हिन। अब अपना अच्छा बनाई चक्कर में अब तो उनसे कहत कि तू चाय बनावा, समझू कि नाही? हाँ? दे पतोहिया दे, नकुरवा में चोक देबे तई, ऐसे ऐसे कई बतियात है। कुल छोड़, जाए दे, लड़किया हवई। लेकिन एमन त कुल मरचा झोंका रहा और पानी, न चीनी, न चाय पत्ती, खाली मरचा और पानी। उ तो हमार चाल रहन बूढ़ा, ऐसे कुछ न करित ना तो तोहई समझ में कैसे आवत? तू कैसे छोटकी के नजर में गिरबू? उ हम कहे ना कि जो नहाए चाहिए लागत आ, उ समझ ना आई पाए से। एक मिनट, हे छोटकी! का करे हो? परेशान करबू नाही छोटकी के। बिटिया, कब ला तू संभरबू? ओ सहूर गउन न सिखी। कोनो बात ना अम्मा। अरे नाही पूछी। का अम्मा? का रे पतोहिया, चाय बनाए रहे, कैसन चाय बनाए रहे, मरचा झोंक दे रहे, ऐसे चाय बनत बिटिया? नहीं अम्मा, हम नहीं बनाए रहे। तू नहीं बनाए रहू, तब के बनाए रहा? हमहिन बनाए रहे अम्मा। तू बनाए रहू? अच्छा, लेकिन ई कैसे बिटिया? गलती होई गे। अरे त गलती होई गे त होई गे, कान पकड़े कवन जरूरत बे बिटिया? हऊ हमार पतोहिया ही ना, कान जिन पकड़ा करा। कवन बहुत बड़ी गलती होई, कवन पहाड़ उखाड़ लिहू, चाहिए रची गड़बड़ होई गे ना। हे पतोहिया, हे पतोहिया। हाँ। का भा, कैसन तोरे मुँह 12 बजा बा? नहीं। हाँ, ई बात बा, ऐसी गलती होइ गई ना, त तोहू के पछतावा बा ना। आखिर बहिन हऊ ना, दर्द तो होबे करे। कौनो बात नाई पतोहू, इतना टेंशन जिन ला, सिखाई दे ना। ठीक है अम्मा, बिल्कुल सही कहो। लेकिन पतोहिया, एक दाईं ते चाय बनाए रहे, बड़ी कंटाप चाय बनाए रहे, अगबई दूधे के मलाई मार के, कैसे तोसी गड़बड़ी होइ गया? का रे पतोहिया? हाँ। कैसे गड़बड़ कई देहेस? होइ जात है मम्मी, कबो हाथ ही आटे हर ओहर, होइ जात है। होइ जात है। हाँ। चला छोड़ा, तू सबे जा छिम्मी छोल ला, आलू गोभी छिम्मी के सब्जी बनैना आवत जना। हाँ। ठीक अम्मी, ठीक। हाँ, जा तू, तू जा। जा। हाँ, हाँ, जाई थी, जाई थी। पतोहिया, कौनो बात नाई बिटिये, गलती होइ गई त का भा? ओकरे सामने वहाँ ज्यादा बोल देब ना, त कहे कि गलती होइ गई त पर्दा डाल दिहिन ना। हाँ, जाए दे, जा, कप उठाई ला, लइके जा, चाय बनवाई, लेकिन अपने दीदी सीखे ना, जैसे कबो मेहमान आवे, ई न कहि पावे कि सकलिए से तनी सुंदर बाटे, लेकिन एकरे सहूर नाइन, केहू कहि न पावे। हाँ, जा, जा बिटिया। तो छोटकी कैसन मम्मी के सामने कहेस कि हम बनाए हई? छोटकी की बात कैसे पता? कहूँ कुछ ओका पता तो ना चली गई? ए छोटका। हाँ दीदी। कैसन तू मम्मी के सामने कहत रहो कि चाय हम बनाए रहे, चाय तो लेकिन हम बनाए रहे। हाँ दीदी, हम अपने ऊपर लइ ले है कि तोका हम बनाए बिगड़तीन। हाँ छोटका, ई बतिया हम बतावे वाली रहे मम्मी के कि चहिया हमइन बना रहे, तब से तू अपने ऊपर ले लू। गलती होइ जात है। हाँ, हाँ, गलती सबसे होइ जात है छोटका, जनतिन बाटू। अबे हमइन कौन मार दिमागदार रही ना, उ चहिया लागत है ना, हमइन से कुछ इधर उधर होइ गवा है। खैर कौनो बात ना छोटका, तहार बहुत बड़ा एहसान है हमरे ऊपर, हमें बचाए लू। वैसे मम्मी तो कुछ डरतिन ना, कुछ कहतिन ना, लेकिन फिर भी अपने आप में शर्मिंदगी महसूस होते। तो तू ऐसा करा ना, घर में जितना बर्तन है गुलिया कुल मोरी में डाल दा, हम आवत ही धोई ना, ठीक है? हाँ जा। हे भगवान, तोहार लाख लाख शुक्र है कि आज हमें बचाई लिहा, नाहीं तो आज हमार बुढ़िया के सामने कुल पोले खुल जात। तब तो बुढ़िया के सामने सिधवा बनी है ना, बुढ़िया हमार सच्चाई जान जात, फिर मजे का रह जात, मजे सब दलदला होइ जात। अब बताओ बुढ़क ना कि आगे आगे देखा होत है का। बहुत छोटकी छोटकी कर दिन, हम तो जैसे पतोह ही ना होई, आइन बूढ़ा, देखो का करी थी। जितना भी प्लान बनावत ही ना, सब बुढ़िया के वजह से ना सारा प्लान चौपट होइ जाता है। अब तो हमें ना कुछ ऐसन करे के पड़े ना, जेकरे वजह से छोटका के खुद बुढ़िया झोंटी उचार के घसीट के ना घरे से बाहर फेंक दे। कौन ऐसा प्लान बनाई? अगर हम छोटकी के घरे से निकलवाए न देत, हमहू अपने बाप के पैदा ना, हमरो नाम खड़ंजा भौजी ना है। बस देखत रहा आगे आगे होत है का। केकरे बाप के नाम कइ देबू जमीन? उ मम्मी ना, हाँ। हम कहत रहे ना कि हमरे पापा कहे रहेन हैं कि अब की बार बिटिया तुहैं कूलर देबै, देबै नाहीं केहन, का जनी काहे। अरे बिटिया, का जरूरत बा कूलर के? हमरे घर में कूलर ना, छोटकी खियस दुई कूलर आई बा। हाँ, लेकिन पापा कहे रहेन तो वही हम चर्चा करे जाए दे तू, पापा तोहर कहियो दाई कहन बिटिया, लेकिन नाई देते तो जाए दे ना। कवन जरूरत बा? हमरे हियाँ खुदे दू, छोटकी हमार पंखा पास, कूलर पास, दुई कूलर, एक ठे तू बे परा कि नाई? हऊ तो हऊ हमार बिटिये। हाँ, उ ठीक है, लेकिन हमें दूसरे के सामान बे परब अच्छा नाई लागत। ए अम्मा। हाँ। कहा तू देखी बात कही तोसे हम। हमसे चाहे जितना बात कहा बिटिया। उ हमरे हियाँ ना, हमार मम्मी पूजा सुनवैया है एकादशी के, तो उहे बोलावत यहाँ, कहा तू 2 दिन बरे चली जाइत। चला। हाँ? चला। कहाँ? का जाबू, जाए देबू की? बिटिया मानत हूँ ना। का बा छोटका? ए अम्मा, हम अपने घरे जाबै। का करे जाबू छोटका? हमरे अम्मा के तबीयत खराब बा। तबीयत खराब बा? तब जा ना, चली जा। और हम? तू जिन जाबै बिटिया, तू चली जाबू त हमई के देखे? देखत तू बड़ बड़वार हऊ, कहिए सऊ यही के चीज कुल जानत हू, समझत हू। तू चली जाबू ना, ऐसी पानी मंगाउब त कहीं कहाँ आरो लगी बा, मशीनियो हेरी। अब तू हर एक चीज जानत हू, इन्हें जाए दे, तू बाद में जाऊ ना। मम्मी, हमरे मम्मी एकादशी पूजा सुनती है, पूजा पाठ हमेशा कहाँ मनई सुनत है, एक तो कबहूँ तो रोजी होत है, अब सुनत यहाँ तो जाए दे ना, आखिर दुइये दिन के बाद बा। बीत गे बिटिया। एकादशी आवे वाली बा। आवे वाली बा, पता नाई। त तू चली जाऊ ना, तोहे भेजब हम, हम भेजब, हम लिया के चलब तोहे। तू जा, होई गया, जा अपन कपड़ा पैक करा, जा पतोहू। आराम से तू जाऊ, कवन लूटी लाग बा ना, जाई तनी दे दे गहना गुरिया ओका। हाँ, हाँ, बूढ़ा, मरत या ना, यही सब चीजिया देख देख के तो हमार ना खुनवा खौलत है, कलेजवा एकदम पाथर होइ जात है, यही सब चीज देख के। ठीक बा, नैहरे जाती है ना छोटका, तो जाए नैहरे, हमहू देखी थी ना नैहरे कैसे जाथिन। आज तो उनका हम नैहरे अच्छी तरह जवाई देब। चला छोटका, तू नैहरे ना, हमहू तोरे साथे पीछे पीछे नैहरे आउब। अरे बेटवा, आइ गया। पालागी। खुश रह, जिए, जिए। रह जे पानी ओनी पिए। नाही, पानी ओनी जिन पियाबा। बेटवा, तू पानी कभऊ नाही पीते। तई बहनी एक बुलावत जाई, संझा होत बा, लेट हो जाए। छेनमा धई दी है। तू कनिए ना खोली रही एक तो। ए अम्मा। हाँ। हमार हार हेराई गवा। हार हेराई गया? हाँ, हमार 4 तोला क हार हेराई के, मिलत नाई बाटे। ए पतोहिया, चुप रहो, हम हेरब, पहले कहीं जाए। नहीं, हमार हार हेरवावा, भाई, हमार हार नहीं जल्दी मिलता है, हम नहीं हेरे जाए। अब उनकरे भाई आई हैं ना, नहीं तिही बेइज्जती करत हुआ। पालागी। हाँ, पालागी। जल्दी करा देता नहीं। आई गई है, आई गई, तोहार बहिन आई गई, लिया एक जा। चल, चल, चल। हमार हरवा कहाँ गवा ए अम्मा? आवा बैठे। बैठावा जिन, जाए दे। हाँ, अम्मा, चलत है। चला, ठीक बा बिटिया, जा। ए अम्मा, हम एक बात कहे चाहत हई। का कहू जल्दी? अगर बुरा न माना। नाही, विदाई न लेऊ। विदाई नाही। हाँ। एहर आवा तनी के। छोटका के एक बार बैग चेक कर मम्मी। का कहू ई तू पतोहू? हमार दिल ई हम कभऊ नाही करे। अपने तनी सुग्घर पतोहू के, सोना पतोहू के हम बैग चेक करब ना, ई ना होए हमसे। हमार दिल रखे के लिए कह लेना मम्मी। चला जाई। रुका भैया, एक बार दा मम्मी। बिटिया, देख लेई। तोहरे मनई कह देत ही, आज तू का कहू? तोहई का लागत हमार एतना सोना इस पतोह चोराए कौनो चीज? हमार हार? तुहार छोटकी पतोह इतना नीचे गिर जाए? ई तोरा? हाँ तब? अरे हमार हार 4 तोला वाला। कहो हमरे पतोहिया के तू हार चोराई लिहू छोटका? हम नहीं जानी त अम्मा, ई कहाँ से आई है? तब कहाँ से करे माई गे? देख लू ना, तू हमेशा करत रहा, तू छोटकी, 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 हमार छोटकी, हमार छोटकी। टेंशन वाली बात नाई न। घरे में हमरे कैमरा लाग बा। कैमरा? कैमरा लाग बा, सीसीटीवी बा, कैमरा लाग बा। कुछ भी भरे तुरंत पता चले। काहे तू टेंशन लेता हूँ? ला, ला। हाँ, हमार हार। हाँ। चलिए, अच्छा, पालागी। हाँ। चल। लेकिन ई गलत किहू तू जवन चोराऊ। अउ अगर कैमरा में तोहार थोबड़ा या चाहे जौने चट्टिन चोरे के थोबड़ा निकला, ओका हम बोटी बोटी काटब। कि नाई पतोहिया? हाँ, हाँ, हमरे पतोहू गहना। हाँ। जा बिटिया, आराम से जाऊ। हाँ। चल बहिनी। खुश रह, जिए, जिए। बेटवा आराम से जाए। छेनवा ना देहन, छेनवा ना लिए रहन का? ए अम्मा, हम का कहते? हार और के चेकिंग अब जाए, हमार हार तो मिलिन गया। ना, हम नैहरे जाते हैं। आवा तू, तोहार गहना कैसे केहू हिम्मत पड़ा चोराएस? हम आज चलत है कैमरा में तुरंत चेकिंग करवाओ। नहीं मम्मी, जाए दा, अब जौन होइगे तौन होइगे, छोड़ा। हमार कम से कम हार हमें सही सलामत मिल गया और हमें कुछ ना चाहिए। बिल्कुल नहीं, हमरे पतोही के हार चोराएस, ई हम पता लगाए के रहब। इतना मनई खड़ा हन, केहू न केहू चोराए जरूर होए। हे भगवान, चोरी त हमहिन करे रहे, हमहिन ओकरे ट्रॉली में हार डाल दे रहे। अगर बूढ़ा कैमरा में चेक कर लें तब तो भाई हमार बेइज्जती। का बेइज्जती केकर? हम कहे पता नहीं के चोराए, मान ला नाम खराब होए, बेइज्जती होए, इससे अच्छा छोड़ा जाए दा। नहीं, चला तुरंत चेक करी आवा। अम्मा रहाई दे ना। देखी, तोहार कुल सामान बा ना? हाँ, हमार कुल बा। चला ठीक बा। ठीक बा, हाँ। पतोहिया त मान ला निकल गया। हे पतोहिया, हाँ। चेक करे दे, नई नवेली पतोह होई, का पता चोट्टिन होई। चोट्टिन? हाँ। अब हमरे घर में हमार पतोह कौनो भी चोट्टिन निकलिन, तो ओकर हम गोड़ काट देबै। गोड़ काट देबू अम्मा? कैसन तई हकलात है पसीना? नाही, पसीना ना होई। तोरे इतना जाड़वा में पसीना होता? अरे नाही, हरवा हमार हेराए गे रहन बूढ़ा, ओही चक्कर में पसीना। जिन चेक करा अम्मा। का है? नाही अम्मा, जिन चेक कराई दा, पता चल जाए कवन चोट्टिन है ना, ओकर गोड़ काटे कहू, चला। हाँ, हाँ, तो जा चेक कर लेना। हाँ, चला। हाँ, हमहिन चोराए रहे। हाँ। जा छोटका जा, जात यहाँ नैहरे ना, बूढ़ा बहुत प्यारी पतोह हईन, बहुत अच्छी वाली पतोह हईन, बहुत मानत हईन बूढ़ा ना। अब देखाओ बूढ़ा के नजर में ना कैसे गिराई थी तोहें, तोहें गिराए न लेब जब तक ना, तब तक हमरे सुकून न मिले दिल के। आखिर कौनो न कौनो तो प्लान बनवाइन के पड़े ना तोहें बूढ़ा के नजर में गिरावे बरे। नहीं, हमहिन चोरा रहे गहना, हमहिन चोरा रहे बुढ़ा। जब तई बिना ओकरे बैगिया में हेरत रहे रे कुकुरिया? काहे ना हेरी? ओकरे बैगिया में हमहिन गहनवा डाले रहे, समझू कि नाहीं? जब देखा तब छोटका, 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 4 दिन के छोटका है कि खाली छोटका नाम जपतिया। हम कहाँ चली गए? हम भरसाई मुहिम चली गए का? हमार कौनो इज्जत नाहीं ना? हाँ? 4 साल से हम तोही बनावत खियावत ही। नाहीं, खाली छोटका, छोटका, वो लागत है राजा रजवाड़ा के बिटिया, हम गरीबे मंगता फकीर के ही। तोहार मम्मी सुनत रहे कि एकादशी पुजवैया रहीन, तोहे बोलावत रहीन। एक, दुई, तीन। का, का, का? जा। का? नहीं जा, बैग लियावा, जा अपने घरे। हत तोरी बिटिया की, आज का आज चलता ही तोहे खेदब। तू इतना बड़ा कांड कई दिहू।